चंदा जैसी नार, सैया क्यों लाए सौतनिया? क्यों लाए सौतनिया हे राजा, क्यों लाए सौतनिया? क्यों लाए सौतनिया हे राजा, क्यों लाए सौतनिया? ओ मैं तो तेरे गले की हार, सैया क्यों लाए सौतनिया? ओ जो मैं होती कालू कलूटी तो लाते सौतनिया। हो जब मैं होती कालू कलूटी तो लाते सौतनिया। हो चंदा जैसी नार, सैया क्यों लाए सौतनिया? हो जो मैं होती लूली लंगड़ी तो लाते सौतनिया। हो जब मैं होती लूली लंगड़ी तो लाते सौतनिया। ओ मेरी चटक हिरनिया चाल, सैया क्यों लाए सौतनिया? ओ मेरी चटक हिरनिया चाल, सैया क्यों लाए सौतनिया? क्यों लाए सौतनिया हे राजा, क्यों लाए सौतनिया? ओ मेरी चटक हिरनिया चाल, सैया क्यों लाए सौतनिया? ओ जब मैं होती अनपढ़ गंवार तो लाते सौतनिया, जब मैं होती अनपढ़ गंवार तो लाते सौतनिया। हो मैं तो एमबीए पास, सैया क्यों लाए सौतनिया? हो मैं तो एमबीए पास, सैया क्यों लाए सौतनिया? हो मैं तो चंदा जैसी नार, सैया क्यों लाए सौतनिया? अरे झुनकू के अम्मा, तोहरे मुँह से सौतन के नाव सुन के हमरे दिला में कुछ कुछ होए लागत है। अगर ई बात सही होइ जाते तो कतना मजा होते ना झुनकू के अम्मा। का कहो का? तनिक एक दाईं फिर से कहो तो। नहीं, नहीं, झिनकू के अम्मा कुछ नहीं कहत रहे। हम कहत रहेन कि तोहार इतना मीठ मीठ सुर पे एकदम मस्त गाना चलत रहा, इतना मस्त तो तू गावत अहियो। हम तो कही थे कि तू स्टेज प्रोग्राम बुक कर लिया करो। नहीं, का करे स्टेज प्रोग्राम बुक कर लिया करी? नहीं, का करे बुक कर लिया करी? हम बैठ के कमाई और तू बैठ के खाओ। नरेगा में तोसे काम होत नाही और हम बैठ के स्टेज पर रुपया कमाई और तू बैठ के आराम से खाओ और चार जने घरे दोरिया दियो। बहुत तू होशियार हो ना, हम नहीं जानित कुछ। जौन 1000-2000 रुपया हुए तो वो काम का लाई के दियो। अरे यार, तुहूँ वही बात कह दियो। अब 1000-2000 रुपया निकाल के दियो, निकाल के दियो, कहाँ से? अच्छा, ये बतावा कि चाय पानी कहाँ से चलत है? का खर्चा नहीं होत है? अरे मोरी माई, हम तो जानिन कि अबहिन रुपयवा निकरबे ना करिन। हम कुछ नहीं जानित, हम कुछ नहीं जानित झिनकू बप्पा। हमका 1000-2000 रुपया चाही, हम नवा साड़ी लेके आउब। आपन किडनी, खुर्दा बुर्दा जौन हुए सब बेच दियो, हमका उसे मतलब नाई। लाई के हमार पैसा हमका दियो। तू चीनी, चाय पत्ती, नून, मिर्चा सब वही पैसा से चलात रहे हो। बड़ा तू समझदार भय रहे का? जाओ हमका कहूँ से लाई के 2000 रुपया दियो, हम जाए के आपन साड़ी खरीदब। लेके आओ कहूँ से, हमार मूड ना खराब करो। हे मोटका, तू अपने 2000 रुपया खातिर मरत हुई हो? प्रधान जी कहिन है कि तोहरे मोटको के नौना चढ़ाई देबे यही में, और मोटका काम पे आवक जरूरत नहीं ना, आधा पैसा हम ले जाबे और आधा तू ले जायो। जाने हो तो हमार पूरा मिली और आधा तोहरो मिली। ऐसा है ना झिनकू के पप्पा, तोका बेईमानी के रुपया खाए को तो तू खाओ, पर हमका बेईमानी के रुपया नहीं खाए का। और एक बात प्रधान जी से कह दिहो कि प्रधान जी ईमानदारी से काम करो और ना चल पावे तो ना करो। अरे यार मोटको, बात हमार तोहार रही और आए गए प्रधान जी पे, और इन कलियो प्रधान जी मिल गए रहे तो झिक झिक होत रही और आज तू फिर पकड़ के बैठ गई बात। अब प्रधानो जी के कौन गलती है? सुबेरे से देखो संझा तक 100 मनई पहुँचे रहा थी उनके दुआरे पे। अब चाय पानी करावे के पैसा हो तो कहूँ से आवे के चाही। अब तुहिन बतावा कि प्रधान के कितना तनख्वाह हुआ थी कि वही में चाय पानी कराए दी, नमकीनो बिस्कुट खवाए दिए, या तो सरकार बढ़ावे उनके तनख्वाह। बात हमार तोहार और आए गए प्रधान जी। ये बतावा का सरकार का अब चूना लगाई? अब तू ही सुनो कि तू दुनिया सुधारे में ना लागो, काहे कि दुनिया तोहरे और हमरे सुधारे ना सुधारे। अब तुमहिन देखो कि प्रधान जी के आगे पीछे लाग रही थे तो कुछ कमाई धमाई ली थे। अब जैसे कौनो केहू आवा कागज पत्तर लेके साइन सुइन करावे तो उसे हम 100-50 ले ली थे, ओके बाद हम कहे थे कि हम प्रधान जी से सब काम कराए के तो कदाई दिए, तो यही से अपनो खर्चा चल जात है और कुछ बात नहीं ना। अरे बड़की अम्मा, तू जनतिउ नाई, बड़के बप्पा दलाली करे लागे हुए। अरे तो कल्लू, तो तुमसे तो नीके हुई, तू तो सारे सबका ब्लैकमेल कई के खात हो, हम तो किंचा मेहनत मजूरी कई के खाई थे। कब्बो हमका ब्लैकमेल करत है तो कब्बो सुखवा का ब्लैकमेल करत है। बड़के बप्पा, एक बात सुन लिया, जितना रुपया तू प्रधान जी के साथ में दलाली में कमाबो ना, वहू में हमरो एक हिस्सा। कौन प्रधान रे? कौन प्रधान? प्रधान ना प्रधान, हम केहू के साथे दलाली नहीं करी थे। ईमानदारी से काम करी थे और ईमानदारी से कमाई थे। ई तो हम बस मोटका के साथे एक मजाक करत रहे। ओ झिनकू के पप्पा, ई बतिया सही कहत हो कि नाही? अरे बनवारी भैया, ई साइत चाय पकौड़ी बहुत कटतिया है, का बात, गेहूं फिर बेच दिहो का? हट सारे नहीं के, गेहूं बेची थे का? अबहिन कुछ दिन पहले एक तालाब पटवाए, 5 घंटा पानी चलवाएन और 10 घंटा के रुपया ले गए। तो पूछिन कि पनिया कहाँ गवा, तो हम कहा कि पनिया तलबवा के निचवा चला गवा। कोनो पन्नी थोड़ी बिछाए रहे हो जौन पनिया रुका रहे। बनवारी भैया, तब्बे तो कही कि अतना पुरबहा के घरे सेब संतरा कस के आवत है, अतनी महंगाई में 2 किलो टमाटरवो पहुँच जात है रोजे। हे रे सुखवा, ई कौन बात चलत रही और तू उरबहा पुरबहा के लगे ले गए? ई कौन बात हो? चाहे वह सेब संतरा खाए और चाहे वह 4 किलो टमाटर खाए, हमार का जात है? उनके ही आवत है, उनके ही आवत। तोहार तो बस चुगली लगावे वाली बात रहत है। तो तब तू जब नाई ले जात हो सिर्फ पुरबहा ताई सेब संतरा, तो काहे इतना चिढ़त हो? काहे चिढ़त हो इतनी जल्दी जल्दी? अरे, ई सारे सुखवा का हमका आदत नहीं अच्छी लागत है। ई सारे जी के पतरी में खात है ना, वही में छेदो कर दिया था। बहुत कमीना मनई है ई सुखवा, और हमार मजबूरी है कि इके सथवा ना छोड़े के मिलत है। और दूसर बात, ई कलुआ ना आवे अपने घरे, और ई सुखवा दुई जने ना आवे तो हमार घर सुधर जाए। एक काम करो, तू ही ना हट जाओ, काहे कि ये दुई जने तो ना हटे हैं। काहे कोनो ऊंच नीच ऊपर नीचे सब काम धाम पर जात है तो यही दुई जने देखत ही। तू तो आपन चले जाता हो कमाए, यही सबही करे दौड़त ही। कहूँ तू इतने लायकदार नहीं हो कि तू प्रधान जी के हुआँ काम छोड़ के हियाँ चले उ काम करे। या खेत में कह दिया तो तोहार पता नहीं रहता कि तू कहाँ हो। जब खेते में पानी लगावे के रहा तो कलुआ और सुखे भैया जाए के इंजन चलाए के पानी लगाई, तो तू कहाँ रहे हो, कहाँ मरत रहे हो तू, तू का करे रहे हो? हाँ, तो ये दू जने रहिए तो हम का करब खड़े होए के? हम तो चलें जाब ना, काहे कि हम खड़े रहबे तो झगड़ा झुगड़ा होए। नहीं, नहीं, बनवारी भैया, तोका तो जाइन का परे, काहे कि जाओ प्रधान जी के साथे दलाली करो और पुरबहा के घरे सेब संतरा पहुँचाओ। देखो मोटका, सुखे का समझाए लियो, नहीं तो बहुत बड़ा बवाल होई, नहीं तो हमसे बुरा केहू होई ना। बड़के पप्पा, एक बात कही, वैसे तुमसे बुरा तो केहू है ही नहीं है। समझ नहीं आवत है कि कल्लू और सुखे का देख के तोरे कौन जलन बर जात है। कल्लू और सुखे का देख के हमका यही परेशानी है कि ये दुई जने जहाँ रहत ही तहाँ झगड़ा लगवावत। कुछ कह नहीं सकते भैया, हमार बुराई करिहैं और तुमसे झगड़ा लगवाई। हे जीजी, हे जीजी, एक बात सुन लियो, काहे कि भरुआ मिर्चा धरे हो तो हमका दे दियो, काहे कि हमार बुढ़ऊ खात है खाना। हम बहुत देर से सोची थी कि इनके दू जने के बात खत्म होए तो हम कही, इनके दू जने के बात खत्म होए तो हम कही, पर इनके बतिया खत्म ही नहीं हुआ थे और हमरे बुढ़ऊ इंतजार करत होइहैं मिर्चा वक्त आई। हाँ, अब याद आवा तोका भरुआ मिर्चा टाइम। हम कहन रहे ना कि भरुआ मिर्चा के याद आई। जब हम कहन रहे कि बहिनी धनिया भूज के किंचा कूट दियो तो तोहरे नाई सपरा रहा। हमरे इतना बुखार जुकाम धरे रहा कि हमरे उठे के हिम्मत नाई होत रही, तब हम वही बुखारे जुकामे में धनिया का कूट पीस के तो अचार बनावा रहे। तोन तोहरे किंचो दया मया नाई आई। और आज जब तोहर गर्ज परी है तो तू आई हुई है मरचा मांगे। अरे जीजी, तू कूटे में एक्सपर्ट हो तो हम जानी कि तू कूट लेबू। हे देखना, ज्यादा बोली ना बोलो। का हम समझित नहीं कि कहत या कूटे में एक्सपर्ट हूँ? हम इनका कूटे में एक्सपर्ट ही है। अरे जाओ बड़े जने, काहे का कही अब तोका? पता नहीं तू का करे, हमरे न ऊपर गुस्सा हुआ था। उनका ललका का देखा तो ललका के बरवे देखा तो तू चार ठो। हम्मे देखा तो तोहरे ऐसे खलबली मच जात है कि का बताई। अरे तो तोहरे खातिर ललका ऐसे जली कटी नाई सुनावत ही। मैं बोलत ही तो बहुत प्यार से बोलत ही। हे, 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 इधर ताको, इधर ताको, उधर, उधर ना देखो, इधर हमारी तरफ देखो, देखो तो ललका तोसे मुक्सी आई की बोलत ही। अब देखो, वही भतार काटो अब्बे कोटी जात ही, उनका अब्बे कोटबे। अरे भगवान, आज हम कीकर मुँह देख के उठा रहेन? बड़के बप्पा, आज तू बड़की अम्मा के मुँह देख के उठे रहा है। अरे नाई, हमरे कहे के मतलब है कि ललकी के आदत यह थोड़ा हंस के बोले के, ई नाई कि तुरंते चिड़चिड़ के बोले। तो तू एक काम करो ना कि तू जहाँ रहा तू तहाँ बवाले तो करत हो, तो जाओ अपन नरेगा वाला काम करो और जाओ प्रधान जी के दलाली करो और पुरबहा के खूब सारा सेब संतरा पहुँचायो और रात की तू घरे आयो तो हम तुका बताइब। आयो तू अब घरे। हाँ तो भैया लोगन, वीडियो हो जाए काफी लंबा, तो वीडियो का यहीं करा जाता है समाप्त। तो वीडियो अच्छी लाग हुई तो वीडियो का लाइक करें, चैनल पर नए हो तो चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो का शेयर जरूर कर दियो। भैया लोगन, जे अबहिन तक कमेंट नहीं किए हो, वीडियो के नीचे कमेंट करो कि वीडियो कैसे लाग। और हाँ भैया लोगन, रामू कार्टून चैनल का सब्सक्राइब करब ना भूलो। तब तक मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए खुश रहें, स्वस्थ रहें, हंसते रहें और हंसाते रहें।